हे भगवान, भगवती माई, बस यह एक मनौती हमार पूरी कइ दिया। अब की यही लगन मा सुखवा के बियाह करवाइ देते भगवान, तो तुहें हम 2 किलो लड्डू चढ़ाइत भगवान, पेवर पेवर एकदम मोतीचूर के लड्डू भगवान। बहुत तिगड़म लगाए के आज कौनो खान एक ठी बरदेखा बलाए ही भगवान, आज कौनो गड़बड़ न हुए पावे। मरस पहिले बस हम अपने सुखवा के बियाह देखे चाहत हई बस भगवान, उहे तय करवाइ दिया बस भगवान, और हम कुछ न मांगब तुहसे। बस भगवान, भगवती माई नैया पार लगावे। भैया, अरे तोहर सब यार मनौती मनावा भैया कि सुखवा के बियाह फिक्स होइ जाए। हाँ, तोहरे सबका बाराती में बलावा जाए जाने। अब बफर सिस्टम करवाओ बढ़िया, खाना पीना कौनो कमी न रहे भैया। कुल घर के चुल्हिया उखाड़ नौता रहे हमरे तरफ से। बस भैया, तोहरे सब मनावा जल्दी से सुखवा के बियाह तय होइ जाए कि जान तोहरन सबके दुआ काम कइ जाए। बेचारा बड़ा परेशान होइ गा बा, सारे के बियाह नाय होत बा, हमहू परेशान हई वही के पीछे। अरे आइ गया हो घुरहू भैया, आओ बैठा। जय राम छेदी भैया। जय राम भैया, जय राम। बैठा बैठा, कुर्सी बैठा, तोहरिन ताई कुर्सी लगाए है। और बता भैया, आवे में कौनो दिक्कत परेशानी त ना है भाई, घरा हेरे मा? अरे आसानी तो होइन गए रही हो, बहुत बड़ी परेशानी होइ गई रही। पता नहीं कैसे तोहरे गाँव का चकरुवट है सारे बहन्नो, चकरुवट हरी सवारी कटा है, कौनी कहीं जाए, कौनी कहीं जाए, कुछ पता नहीं चलत रहा। तो हम दूसरे रोड पकड़ ले रहे हैं, जाके वो हरिया पहुँचे, फिर पूछन कि हग्गनपुर गाँव कहाँ बा, तो मनई बताइस ठीक कि वह हरिया वाला रोडवा है। तो कौनी खान राही भरे मा पूछत पाछत आवत है मनइन से। अरे छोड़ा भैया, कौनो बात ही ना, पहुँच गया सही से, बस अब कौन दिक्कत बा। हमरे गउँवा के रोडवा थोरी के हरी भरी बनाए दे हैं, आए सारे टेढ़ मेढ़, वही में मनई भुलाइ जा, जल्दी पहुँच ना पावत गउँवा में। हाँ, हाँ, तोहरे गाँव के रोड के दशा तो एकदम खराब है बा। सार प्रधान कौनो होए घूसखोर, जौन आवत है रुपया सरकार से, सब सार हड़प जात होए, खाइ लियत होए। अब वह सार एकदम गंधौरा रोड बनवाए बा, उबड़ खाबड़। हाँ हो, प्रधाने के जनबई करत है, सब सारे एक्के खान हुआ थे। वोट परे से पहिले कहिया हेन कइ दिया, तेन कइ दिया, भाई बनवाइ दिया, होई बनवाइ दिया, बढ़िया। अब प्रधानी जीते के बाद सब सारे खाली रुपया रुपया खाइ रख लिया थे घूस पात। अच्छा, ये सब छोड़ा भैया, वो लौंडावा जौन देखावे कहत रहा, बलाए ना है भाई? हाँ, हाँ भैया, कहे है, कहे है, बस अउते होए। रह जा, लावा फोनवा मिला के देखी। हाँ, बलावा भैया, बलावा। देखी लौंडवा ठीक ठाक होए तो बिटिया के बियाहवा यही से फिक्स कइ दिए, ताकि यही लगनिया में बियाहवा होइ जाए। हाँ भैया, लड़का एकदम एक नंबर के पढ़ा लिखा, एकदम होशियार बा। हमरे बगलिए का लौंडवा एकदम होशियार बा, एक नंबर के। हाँ, देखी दाख में बढ़िया बा। अच्छा, बलावा भैया, बलावा। हेलो, हाँ, सुखे बेटवा, अरे कहाँ है यार? कहे रहन तुमसे कि सबेरहिन तैयार रहा, नहाए धोए के, का करता है तू अबहीं तक? हाँ काका, बस आइ गएन, आइ गएन 2 मिनट में। थोड़ी क्रीम पाउडर लगावत हई, बस आइ गएन। अरे अवई जल्दी बे, बरदेखा आइ गा है हियाँ। ठीक बा, आवत हई काका, आवत हई। बस 2 मिनट लागे, बस अउते बा। कहो, का नाव बा ई लौंडवा का? नाव बा ओके सुखे, सुखे कुमार। सुखे? जा भैया, ई कवन नाव हो? सुखे, सुखे। सुखे बा एकदम का सार? अरे नाही भैया, देहेन तंदुरुस्त बा, एकदम दूबर उबर नाई ना। बस बचपन में रहा थोड़ी दूबर पातर, वही से मनई ओके ना सुखे सुखे कहत, ओके नउवे परिगा सुखे। अरे गवइया नाव वाव मा काव रखा बा, गुण देखा ओके, बहुत संस्कारी लौंडा बा। अच्छा, चला आवे दे, देख ले। हाँ, आवे सुखे बेटवा, आ गया। हाँ, छेदी काका। अरे, तो खड़ा का है सारे, गोड़ धर अपने होए वाले बुढ़ऊ के। पाए लागी ससुर जी। अरे, खुश रहा, खुश रहा। ससुर असुर अबहिं न बना बेटा, पहिले तोहार परीक्षा लेब कि वैसे। ये तो सार अउते भरम ससुर बनाए ले सब, वही न लगन के बात ही भाई, न कुछ। देखे गवइया, बहुत संस्कारी लौंडा बा। अब ते बूढ़ पुरनिया के पहिले गोड़ धरत है। बैठ सुखा, बैठ, ई खटिया बैठ। हाँ, तो गवइया अब जौन पूछे क होए पूछिए लौंडवा से। हाँ, तो बेटवा कितना पढ़े लिखे है हो? अरे, हम पास के हई, पास। अठई पास करे हई। वह 50 नंबर से पूरे स्कूल में टॉप कहे रहन। का खाली अठइन पास हा? अरे गवइहा, उ पहिले गरीबी के हाल रही, एकरे माई बाप के बहुत गरीब रहे, जाने, वो अगवा पढ़ाए नाहीं पाए, नहीं तो बस बड़ा होशियार लौंडा रहा, ई पढ़े लिखे में बहुत तेज रहा, पूरा स्कूल टॉप करे रहा बेटवा ई। लेकिन पैसा के वजह से आगे ना पढ़ी पावा, नाहीं तब तक ई डीएम एसडीएम बना बैठा हुअत। अच्छा, खेत बारी केतना बा तोहरे हो? अरे खेत बारी कमी नाहीं ना करे, 14-15 बीघा खेत बा। और घरो पक्का बनवाए बा, तीन तल्ला का, 14-14 कमरा ऊपर नीचे बा कुल। अच्छा, तो काफी अमीर बा, मतलब लौंडवा। हाँ, हाँ हो, अरे गरीबी निकर के बेचारा ई अपने मेहनत खून पसीना से ही कुल रुपया कमाए बा। जाने गवइहा, हमार कहा माना, सुखवा से बियाह फिक्स कइ लिया यही लागे। हाँ, दहेज वहेज कुछु ना लेई। हाँ, हाँ, हमें दहेज वहेज कुछु ना चाही, बस बियाह जवन है बढ़िया से होए के चाही धूमधाम से। हमहू बस ऐसे लड़का हेरत रहन जवन दहेज फहेज वाला चक्कर ना करत हुए। अरे, ई बुढ़वा एनहन सारे हियाँ केस पंचायत करत हैं? अरे छेदी काका, का बा हो, केसा पंचायत ये मड़इये बटोरे हा अपने? अरे सारी बनवरिया कहाँ से आए टपक परा, बैसारी तो सब भरभंड कई दे। अरे बताओ छेदी काका, कौने मुद्दा चर्चा हुआ बा? कुछ हमहू आपन पक्ष रखी। अरे नाही बेटवा, कुछु ना हो, जा तू आपन काम करा राजू, हियाँ तोहर काम नाहीं ना। अरे काका बताओ बा त का हुआ बा हियाँ, केस पंचायत या? अरे भैया, पंचायत ना होती बा हियाँ, लड़का देखे आए है हम, बर देखाई चलती बा हियाँ। लड़कवा सही त लागत बा, सोचत है यही बियाहवा फिक्स कई देई। अरे बुढ़ऊ दादा, कौने लड़का कहत हा देखे आया? यही जौन बैठा बा समनवा? हाँ, हाँ भैया, उहै, उहै। अरे तू ऐसे सारे चोरवा से बियाह करबा अपने बिटिया के? हाँ? अरे भैया, इतना पढ़ा लिखा मनई बा, घर दुआर बा, खेत बारी बा बढ़िया, राजू चोर वो न बना, इतना नीक लड़का बा। अरे घर दुआर कुछु नहीं ना सारे के, एक ठी मड़ई में रहत खाली। और तो और पढ़े लिखे कुछु नहीं सार, अंगूठा छाप बा, एक नंबर के वाली लफंगई करत है इन्हन दुइनो मिलके। ए, का? अब का कहत हा, खेत बारी बा के? जवन रहा 1-2 बीघा सारे बेच बेच कुल दारू पी ले आए इन्हन दुइनो। कुछु नहीं बचा बा सारे, बस ऐसे लफंगई करत है और कुछ काम नहीं ना इन्हन के। तुहूँ का जनी केकरे कहे से हियाँ चला आए बर देखाई करे ऐसे। अरे बनवारी बेटवा, जा तू आपन काम करा भैया, हियाँ काहे चौपट करत हा बेचारे के बियाहवा? कहो छेदी भैया, सही कहत है हो ये? अरे नाही भैया, मजाक करत है, बड़ा मजाकिया मनई है यहाँ। अरे हम मजाक नाही कहत है, सही कहत है जवन सच्चाई बा। जाके देख ले के घरे जा देखिया बा, वह मड़ई खोड़ई बा, खूट फाट। कहो भैया। अरे भैया, अबहीं घर वर ना बना बा, लेकिन पैसवा बा एकरे लगे, बनवाए ले घर 1-2 साल में, ओमा के दिक्कत ना लिया जाने। अरे ऐसे सारे बियाह कई के अपने लड़की जिंदगी ना बर्बाद करा जाने। बियाह करे के हो तो बतावा, हम तैयार है, हमसे बढ़िया लौंडा तुम्हें पूरे इंडिया में ना मिली है। एमए, बीए, पीएचडी कई के बैठा है हम, हाँ। और तो और फर्राटेदार अंग्रेजी बोली थी हम। हमरे अंग्रेजी के सामने इंग्लैंड के मनई सार फेल होइ जाए। ए बनवारी बेटा, तोहार तो अरे चुप रहा यार छेदी काका, तू बैठा रहा, हाँ, ज्यादा ना बोला। मनई झूठ बोल के चूतिया बना के वैसे लफंगा सारे बियाह करवावत हा तू। हाँ, तो भैया दहेज वहेज तो कुछ ना लिया बा? अरे अब झूठ ना बोला, देखा पढ़े लिखे इतना है, हम खर्चा लागबा तो कुछ तिलक उलक पे तो लेबे करब 2-3 लाख रुपया, बाकी एक ठी दू चक्का गाड़ी दे दिहा जाने। काम सस्ता तुम्हें बताइ दिया था, बाकी इतना पढ़ा लिखा मनई रहत तो चार चक्का मांगत है, दुइये चक्का मांगत है। रहि जा, लावा भौजी के बलाई फोन कई के तो बताई इनका बनवारी के, इनके बर देखाई करवाई थी। हेलो, हाँ भौजी। हाँ सुखी भैया, का हुआ? कैसे बुलावत हा? अरे भौजी, हमार बर देखाई रहे, अरे बनवारी आई के कुल चौपट कई दिहिन, अब आपन बर देखाई करवावत है। का? आपन बर देखाई करावत है? अरे वो पगला गया है का? अरे आवा भौजी, इनका समझावा। हमें लागत बा दूसर बियाह करे चक्कर में आहे। अरे ऐसे कैसे दूसर बियाह कर ले? रह जा, हम आवत है, इनका बताई थी। हाँ तो बतावा ससुर जी, का कहत हा? भैया, 2-3 लाख रुपया लेबा तो यार, इतना तो अबहीं व्यवस्था नाई ना। अरे तो खेत बारी कुछ नाई ना तोहरे, एक आध बीघा बेच दिहा, होइ जाए व्यवस्था, हमा का हुआ? 3 लाख रुपया तिलक और एक ठी दू चक्का गाड़ी, बस ऐसे ज्यादा और दहेज ना लेब हम, हाँ, चिंता ना करे तू।